का हो यार, आज जनते यार दूसरा दिन है, डॉक्टरी खोले है, पेशेंट आवत आवत नाहीं एको, कल तो बोहनी नाहीं भरे। देखा आज का आवत है। अच्छा, फोन रखत है हम, हमका लागत बा कि केहू पेशेंट आवत है। हाँ, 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 कुछ लूट ले भाई। अब तब तू ओकरे बाद जवन है, बात करते हैं तोसे यार। चल अच्छा, ठीक हो, ठीक हो, रखत है, वो पेशेंट आवत है हमार। ठीक, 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 रख, ओके, ओके। अरे डॉक्टर साहब, देखता हमरे बेटवा बहुत बुखार होत बाटे। छोटकी लड़की के? हाँ, बहुत बुखार, समझ में नाहीं आवत का होता। तू देखे रहो कि बोलत रही? नहीं, मार करत रात भर सोई नाहीं पावत है जवन हो। तो लड़कियों बहुत जानकार देखा था, हम तो खोलते बा, हम हाथ पकड़ ले बाटे। चिन्हत का तोहई लागत है बेटा? हाँ, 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 हाँ। चिन्हत बा तोहई बेटउआ हमार। बुखार तो बहुत ज्यादा बेटा। उहे दा कौनो दवाई, देखा त सुस्त पड़ा बा ई एकदम। बतावा, एका दवाई कइहन दई, एक दिन ठीक करी या एक घंटा में ठीक करी या कुछ दिन चले जाई? आए तो का लूटे बैठा, हम ही देखा थे लूटे बिना, ऐसन दवाई तो ठीक हो जाए हमार समझ ना आई पाऊ तू। अगर एक दिन 1 घंटा में ठीक कर देबे, तो ई समझ दवाई नुकसान करे, तब ज्यादा हार्ड दवाई हो जाए। अगर 2-3 दिन में आराम होए, तो लड़कियों नुकसान न करे। केथा बिन तोहरे लगे आई है, अब वही समझ के दवाई दे। अच्छा। देखत ह, खरा खरा नटाई चलत बा, बहुत तबीयत खराब। अच्छा। रात भर बहुत परेशान रहे डॉक्टर, रात भर हम लइके आज बैठी रहे, नींद नाहीं आवत रहा रच के। आई दवाइया दिहा समझ के रच के, डॉक्टर साहब। तू नया खोला का डॉक्टरिया? हाँ, अबे दूसरा दिन है, लेकिन दवाई बहुत बढ़िया देइत है। लई जा, खुदे कहबू दवाई कितना बढ़िया देइत है। हम जात रहे हा डमरुआ बंगाली के यहाँ, तब वही रास्ता में जनी मिले, कहा बहुत बढ़िया डॉक्टर हैं, दवाई देते हैं। देखा, डॉक्टरी विश्वास का है, जहाँ विश्वास हो वहीं दवाई आराम होत है। अच्छा, बड़ी बात होई डॉक्टर साहब, तोहरे दवाई से हमार बेटवा ठीक हो जाए। का बताई, एकदम हम रतिया भर परेशान हो जाई थे जवन हो। ला, तीन दवाई बा, लड़किया ही छोटवार बा, आधी आधी गोली से कमे दिहू। अच्छा। सुबह शाम दिहू, दोपहरे मत दिहू। दोपहरे न दे। ला। काऊ न दे डॉक्टर साहब? दवाइया मत दे, लड़किया खियाओ मत। अच्छा, दवाइया कहा था, हम हाँ। सोचे कहूँ कुछ। ठीक बा, एक लड़किया का जल्दी आराम हो जाए, जा। अब इतनी दवाई से आराम हो जाए। अच्छा। जैसन होए कल फिर बताऊ मैं। अच्छा, डॉक्टर साहब, हाँ बेटा, वो तो मैं उलट उलट देखा था। तो ओका वहाँ से आराम शुरू हो गया बाटे। अच्छा, बड़ी बात हो। एकदम आराम हो जाए। अच्छा, भगवान करे मेरे बेटवा का आराम हो जाए। रात भर बहुत परेशान रहे आज। ना, आज आई देख ला हमरे बेटवा के रच के। जा बेटा, अब तू आराम हो गया तो है, हाँ। आई देखा। हाँ, लड़के का आराम हो जाए, चली भैया, बेटवा के हमरे आराम हो जाए, जात है डॉक्टर साहब। जा, कल फिर आओ, हाँ, बता दूँ। अच्छा, ठीक बाटे। ठीक बा। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते। अरे मोरी माई, बड़ा घाम लागल। हाँ माई, आई गए। आराम बा? आराम हो गया बेटा, वो तब इस खेलत बा, हम जानतू ना। हाँ। डॉक्टर वो पैसवा ना आई। ई बहुत गलत की है। का बा? पैसा देवे के चाहे ना। अरे बच गया तो गलत काम कर दिए। शराब देंगे तो ना, तब फिर मेरा हो जाए बेटवा। कुछ ना होए माँ, भैया ठीक हो गया, पैसा ना दिए, हम अपन लग चली आए। उ डॉक्टर देखा, सब कहे ना नए डॉक्टर। अरे पहले देखा बेटवा रोवत है ना, देखा। अरे माँ भैया। उनका आ देखा, ई जान लो ई डॉक्टरवा नजर लगाई दिस का? डॉक्टर का आशीर्वाद खाओ, बहुत खराब लागत ना भैया। हाँ, जा, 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 पैसा देवा, दूसरा दवाई ले ले। मांगी देवे, खियाल हो दे दे, नहीं छोड़ू तो लेके ही चोट्टी हमें ले चली जाई। अरे, काहे हम भुला गए, ये काहे हम भुला गए। बेटा, हमार बहुत रोवत माई, आराम नाई का? जा लेके, जा लेके, जा। आराम नाई हो। जा, काहे जाई फिर दिखाई दे। हाँ, काहे तू डॉक्टर साहब हम भुलाए के पैसो नाई अरे माँ, ये बहुत रोवत है हो, आराम नाई ले, दवाइया कैसे, दवाइया खियाई दे का? खियाए नाई हो? नहीं। खिया दे ना। अरे माँ भैया, नहीं खियौबे नहीं करब, जाए के नहीं दूसर दवाई दे। सब कहत रहे नया डॉक्टर है, का पता उल्टा सीधा दे दे हो जाए। भैया, नवा डॉक्टर बहुत अच्छा दवाई देते हैं। अरे माई, हमें भरोसा ना है, पता नहीं कैसन दवाई दे, माँ बेटवा रोवत बा। डॉक्टर ले जाओ, बहुत पैसा लेंगे, दवाई नगद ना देंगे। बाकी जौन झोला छाप डॉक्टर होते हैं ना, बहुत अच्छा अच्छा, जाई पियाई जाई, अच्छी दवाई है, तब लेके जाई। हाँ, जा। पर एको पेशेंट ही ना आए रहन। काल पेशेंट वो एक आए, वो एको पैसे देबो नहीं केस। ऐसे डॉक्टर चले, कैसे पारिवारिक खर्च चले? रुक, अच्छा पूछी। हेलो, का हो? परसों डॉक्टर खोले भाई, एको पेशेंट ही ना आए रहेन। कल खोलबो किया जवन है, एक पेशेंट आए, महिला एक लेके आई है, दवाई ले लेस, पैसो ना देस। और छोटवा लड़किया रहा काउ शराबी होइ गया ना। शराब तो ऊपर वाला देखते ही बाटे ने, हमें चूतिया बनाए गए हैं ना, तो दवाई कितनो अच्छा दे है, लेकिन ऊपर वाला आराम न करे दवाई। क्योंकि हम तो कम से कम पैसा मांगे, पैसो ना देहेन, और धीरे से अपन लड़की लोग चल देहेन। चला जाए दे, आराम न हो फिर लेके आई तब पूछब उनसे। का है? डॉक्टर साहब, मेरे बेटवा का आराम ना होता। आराम ना होता है? बुखार बहुत तेज बाटे। तू कैसन दवाई दे रहा? नया डॉक्टर को अपन दवाई ले ले। दवाई खिया रहे हो ना खिया रहे हो? खियाए रहे हम दवाई। उल्टा सीधा डॉक्टर बना हा तू नया डॉक्टर। दवाई तो कुल सही दे है, फिर आराम काहे ना है? कहाँ सही दवाई दे है एक तो? ई दे है गैस के निकोरा दवाई दिया, ई लड़की के दवाई चलत है। मतलब तू डॉक्टर होई गए हो? दवाई बहुत सही दे है। कुछ नहीं सही दे, हमारे पेटवा से बुखार आराम ही नहीं, दवाई दिए हैं, निकोरा खाने हैं। हमारा पैसा दे, बस हम कुछ नहीं जानी, तब ना ले दवाई तो दिए। अच्छा, ये दवा का पैसा तो दे रहा हूँ मैं। हाँ, हम पैसा दे रहे हैं। पैसा तो ना दे रहे हो। कैसे नहीं दिए रहे? अब समझ में लगता है आराम काहे ना है। बताओ तो पैसा दे रहा हूँ मैं? पैसा दे दे, अब हम चार जने बोलाई भी। पैसा दे हो तो दवाई इतना बढ़िया दे, चाहे जौन डॉक्टर दिखाई देबू, सब कहीं दवाई बहुत नंबर हम दे क्या है। ना दिखावे जा, मैं बेटवा के हम के के दिखावे जाई? पैसा पहले तू पैसा मैं दे। पैसा हम दिए रे, का तू हमें दम पैसा पैसा ना दे, ये तो लड़के आराम ना हो बटे। तुम्हारे पैसा तो हम कुछ ना जानी, दिए ये पैसा। पैसा तू दे? हाँ, दिए हैं। आराम, दवाई इतना बढ़िया दे, आराम तो है ना बटे। 8 दिन दिखाओ हमें, मैं पैसा दे हमारे। एक लगे तो डॉक्टर दिखाई दे, अगर डॉक्टर कहीं खराब दवाई बटे, तो मानो लेकिन का बताई, डॉक्टर खोले। पैसा ना मिला, उल्टा रोबो दिखावत हैं, दवाई इतना बढ़िया दे दिया। हे भगवान, लड़के आए, लड़के का आराम करिए। बाकी मेहरारू पैसा देहे ना झूठा बोलता है, पैसा में मिले चाहे ना मिले, लेकिन वो औरत परेशान हो जाए, बहुत झूठ बोले बा। अब डॉक्टरी के पास हम बंद करे डॉक्टरी। धंधा ठीक ना बाटे। दवाई इतना बढ़िया दे है, लेकिन लड़के आराम हमरे ख्याल से होई गइल, लेकिन मेहरारू झूठ बोलता का हो। चल, जवन कुछ है भगवान देखी है। हे भगवान, लड़कियों का आराम हो जाए, जवन देखा जाए। नमस्कार दोस्तों, तो देखिए वीडियो में हम दवा लेने आए थे डॉक्टर साहब से। का हो ना डॉक्टर साहब? अरे देखा तो है, तो लड़की तो आराम हो गया, देखा यार, का बेटा? बहुत आराम हुआ, बुखार भी ठीक हो गया। तो डॉक्टर साहब के हम भड़का दिए थे थोड़ा जी, आप लोग को अच्छा लगे। हाँ, पैसवा ना दे रहे हैं, लेकिन तो भगवान हमारा लड़कियों का आराम हो जाए। हाँ, तो हमरे बेटवा के एकदम आराम बाटे। तो वीडियो कैसे लगा, कमेंट में लिख के बताएं फिर। हाँ, चलो।